बियाह होइ जाए, कौन पता, यही नाते कहत हई। बहिनी के नाम लिख देउ 8 बीघा, यही नाते नाहीं तो कहूँ हम मरि वरि जाई तो हमरहू आत्मा का शांति ना मिले। नतिनिया के नाम हमरे लिख देउ 8 बीघा। नाहीं तो कहूँ मरि वरि जाई तो अपने वह नतिनिया के नाव लिखा ना पाई, तो वहाँ का जवाब देब हम जाए के बाद में अपने बड़को का, बताओ, हैं? हैं? अच्छा ठीक बा अम्मा, जब तू कहत हउ तो 8 बीघा बिट्टी के नाव कइ देत हई और 8 बीघा बड़के भाई के बेटवा के चिंटू के नामे कइ देत हई। हाँ बेटवा, जब 16 बीघा बाटे तो 8 बीघा, 8-8 बीघा कइ दे दुनो जने के नामे, कौन दिक्कत बाटे? ना कौनो बझौला, आठे ले, आठवे ले। तो ठीक बा अम्मा, आज देख ओख के इकट्ठा उकट्ठा कइ ली कागज वागज, तब बिहान बिट्टी के नाम कइ देब। ए हमार किस्मत बिटिया, देखो तोरे नामे होई गे जमीन, और आपन दइ देब जमीन के कागज, और तू संभाल के रखे रहू, और कौनो बात के टेंशन ना लिहू, हम रही या ना रही, तोहार पावर मजबूत कइ देब। तू चाहे जहाँ रहबू सुखी रहबू, तोहार केहू कुछ नहीं कइ पाई। एकर कुल के का जरूरत रहा दादी, चाची जान पावे तो गुस्सा ना होए। का गुस्सा होइहैं चाची, हैं? कौनो उनके हिस्सा देहे है कि उनके बेटवा के हिस्सेदार मा के देहे है, हैं? तोहरे माई के जौन हिस्सा रहा, वही मा के तुहे देहे है, हैं? तोहरे माई होती तो तोहरे माई के नाम होत, जब उनके एको बेटवा नाई रहिन। और जब तू हऊ तो तोहरे ना होई, का गुस्सा होइहैं? 16 बीघा रहा, 8-8 बीघा दुनो जने के बराबर देहे हई। इहो नाई कि तुहे कम उन्हें ढेर दे देहे हई, तो का गुस्सा होइहैं? आपन हिस्सा ले, तो का करे इतना डरात हो, हैं? अरे बूढ़ा, अगर तोहार चले ना, तो उहो मोटकी धिया के नामे कइ दियो, और हमरे बेटवा के एक ठे कटोरा पकड़ाइ दियो, लइके मांगे। दुनिया के सास बाटी अपने लड़किया के नाती के आगे बढ़ावे खातिर मरत ही। हमार बुढ़िया बाटे कि नाती के भिखारी बनाव दिया और नातिन के अमीर। आ जहाँ जइहें तहाँ ओतना जमीन जाबे करी इनके ओत्तू से, तो कौन जरूरी रहा इन्हें इतना देवे के, हैं? हमरे चिंटू के नामे कराए दिए के रहा 16 बीघा, हैं? ये सासु है हमार, सासु है। 16 बीघा पे खाली हमरे चिंटुआ के हक रहा, चिंटुआ के। और देखो, मोटको के धिया लेके बैठ गई मार के। अबहिन नाम नाई भवा ना, हम होहू नाई देब। अरे मोरी मैया हो, यही कहानी खतम करे होतन, कान का करे, बड़की जिज्जी के कहानी खतम कइ दिहन। कुली गड़बड़ अपने हाथे कइ दिहन। हम तो सोचन एकर कहानी खतम कइ के कुली हमरे कब्जा में होइ जाई, लेकिन बड़के भैया बैठ गइन घरे, जब से मेहरारू उनके मरी बिटिया खाती, जब से घरे बैठ गई तब से हमार कौनो चलतिये नाहीं रहि गए बा। अब कौनो बहाना से बड़के भैया के देई भेज, तब चलाई आपन चलती। आए रहन मोटका के झोंटा नोचियावे, लेकिन बैठा हन बड़के भैया, तो कुछ बोलू नाहीं सकतेन। नाहीं तो इन्हें कानो कान अगर खबर होइ जाई कि इनके बिटिया के सतावत है, तो जौन महीने के मिलत बा तनख्वाह, उ मिली नाहीं। हे नहीं के, हे बिटिया, खानवा नाहीं बनाए हो? हम खेते मा से अबहिन ये आवत हई, तो कहन खानवा वानवा बनाए होबू। अच्छा, कौनो बात नाई बा, अब चलत हई, हाथ वाथ, गोड़ हाथ धोई के बनावत हई। का करी बिटिया, हमार ई मूड़ बहुत नाचत बा गर्मी से। चलत हई, कुछ देर आराम करब, तब उठ के बनाईब। का करत रहू तू खेतवा में, आ? हम कुल कमवा कई के आए रहन, तो का करे इतना देर तू लगाई देहू है? अरे अम्मा, कई के आए रहू, जौन कुल बचा उचा रहा, दुआरा उआरा कुल बहार दिहन और का? हाँ, हम दुआरा मुहारा कुल बहार के आई गए, तो तू माटी खुरचे खाली गए रहू, हैं? ए माई, हम खाली खाना खाए खातिर आए रहन, खाना में नाई बा। आ जात हई हम दुकान पे, नाई तो दुकान पे कस्टमर आवत होइहैं। ओकरी बादी भेज देहू चिंटू के खाना के टिफिन लेके, वहीं खाई जाब, ठीक? हाँ बेटवा, जा, जा तू दुकान दौरी देखो, अब हम चिंटू के भेज देब खाना टिफिन लेके। जा बेटवा तू। ए बड़के भैया रुको, अब हम चलत हई, झट से पट से बना दी थे खाना, खाए तबे जाओ। अरे नाई, चिंटू के भेज देहू, वहीं खाई लेब टिफिन से। दुकान उतना देर रोके है, बंद करब उतना देर ठीक नाई बा। अच्छा माई, ठीक बा, भेजाई दिहू। मने हमार लइका है, सबेरे खाना खाए आई गे, 11 बज गे, खाना नाई मिला, अब फिर घूम के जाए के परा है। मने कि चार पाँच मनई के खाना नाई ये बनाए पौती। मने लड़िका हमार चला गे बिना खाए फिर दुकानी पे, हैं? मने मन का सोचत होई कि इतना जनी रह के खाना एक मनई नाई खिया पौती है, खाना नाई बना पौती है, पता नाई ना जाने का ये करत ही। मने हम गए न दुआरा बहार के, भैंसी के कोयर नाई के, चारा नाई के, सरहा लगाई के, सब कुछ है कई के आन, ना जाने कौन दुआरा में खुरचे गए रही, जौन इतना टाइम लगाए दिही। और ये जौन मोटका के झोरिया है, इनका गोड़ा हथवा कुल टूट गया रहा, ये नाहीं बना पावत रही, हैं? मान थई हम चलिए गए रहन, काम रहा या चाहे ना रहा, तो ये मोटका के धिया नाहीं बना सकती, हैं? कि इनके हथवा में फालिज मार देहे बा, गोड़वा टूट गया बा। हम बनावे जात रहन चाची, तो दादी रोक दी, कही तोहार तबीयत नाहीं ठीक बा, तू ना जा। अब्बा इहे बना लीहे, काम हम कुल खेतन करही है, अब कुछ करे नाहीं है, अब्बा इहे बना लीहे, तू ना जा। यही नाते हम नाहीं बनाए, बनावे जाते रहन, दादी हमें रोक लीहे। का दादी नाहीं बनावे दिहे? ये तू चाहते रहू, जौन चाहत रहू, उहे होत बा। ये तू चाहते रहू, बनावे से केउ मना कइ दिए, खाली तू बैठ के खटिया पे खाओ ना। हम तो हइये है, अब आइब तो बनाइब, अब ओकरे बाद में बैठ के खाइ लिहू और थरिया रख दिहू। इकट्ठा जब होइ जाई बर्तन, तो फिर माजब, फिर खियाइब। और इहे तो हम करही बा, और का करक बा? और तो कोनो काम धाम हम बा नहीं। मने ओका का बोलत है? ओका तो हमही मना किहन ना बनाओ। ओकर गटइया दबाए चकुइया लगाए रहू, तनी सा खुनाई गे रहा और ओकर गटइया सूज गे रहा, तो दर्द होत रहा, खाना बनाए पाई, तो उ खाना बनावे जाए। और तुहे का करही रहत है? जब तुहे कहे ना कि बाहर भीतर ना जाओ, खेते बारी ना जाओ, तू खाना बनाओ, तो काहे नहीं करती हो? और ई दो चार दिन से पढ़े नहीं जात काहे है? तही मना किहे हो का? अगर तोहार हाथ रही एका रोके में, तो जान लिहू। अगर हम जान पाएन कि तू ही एका रोकत हो, तो जान लिहू, ठीक नाहीं होई हमसे ज्यादा केहू। हाँ, हाँ, हम ही खराबे है, हम ही खराबे है। मने बिटिया बेटा रहो, का जरूरी रहा नैहरे में हिस्सा दे का? 16 बीघा खेत केतना रहबे किया, हैं? खाली चिंटुआ भर के रहा, हैं? शादी बियाह होत, उनके वहीं जाबे करती, वहाँ उनके रहबे किया। रहबे किया बुढ़ंचो, तो हम कंगाल बनाओ फम में लागी हूँ, तो हम चुप रही? का रे, कैसन चिंटुआ के हिस्सा है? ओकर हिस्सा मिल गया बा, और एकरे हिस्सा पे नजर ना उठायु। अगर ई ना होत ना, तबो हम बड़की नाम करे होतेन। समझ में आए? हैं? आपन हिस्सा ले बा, केहू हिस्सा पे ना कुंडली मार के बैठी बा। हमार नतनी, 8 बीघा उनके, 8 बीघा इनके हिस्सा बा। हाँ, बिटिया बेटारो के नैहरे में हिस्सा मिले, नाई सुने रहन हम। काहे नाई मिली, काहे नाई मिली, आय? हाँ, दियो ना, चिंटुआ के हमरे कंगाल बनावे लागी हो, उ तो तोहार नाती होए नहीं, उ तोहार कुछ होए नहीं, ना हम तोहार कुछ होई, उहे मोटका के धिया, मोटका, दोनों जनी है तोहार सगे, हमरे पतन तो दुश्मन होई, दुश्मन। एक काम करो बुढ़ंचो, जौन तू 8 बीघा दे कहत हो हमें, उहो ही नहीं, मोटको धिया के नाम कराई दियो। हमें और हमरे बेटवा के और अपने छोटके बेटवा के एक ठी थमाए दो परई और दे दियो कटोरा और जाए के सड़की पे भीख मांगे, भीख।